पैसा उसा देबू, दर्शन वर्शन होई वही? कैसन दर्शन करबू? कहाँ जाबू दर्शन करे? अरे महादेव पर जाब, जल और कवरिया उरिया सब लेके जाता, हमहू देबो कि नाय? डोल पउबू? अरे डोल ना लेब का, बन लंगड़ लूज भल हई? रोज कहबो मैं करिया पिरात है, कपार अरे तो पिराए के तो काम है, ओकर मतलब दर्शन वर्शन न करब? मलकिन झलकिन हऊ, नोट पानी सबका लेत बाऊ तो देबू माल पानी। सब हमें मनियारे किए बा ना, तोहे दे देबे, जाओ दर्शन कर लो। बढ़िया हो, बहुत चौक भयो, हम जाब दर्शन करे। हाँ, दर्शन ना होई? नहीं, चुपचाप चला घरे, काम धंधा करे, खेते में धान लगाए, ओके ना होता है, जइहे दर्शन करे, भचकी मारत के। अरे, कुल करे बदे नाहीं भचकी मारत हई, अब पैसा मांगे बदे भचकी मारत हई। खेते में धान मने के ना लगाबू कि ना लगाबू? तो लगाओ तो जा, दर्शन वर्शन करे जाब। का हो, हरदम तू हमरे माई के जौन हो, हरदम परेशान कैले रहलू। परेशान ना करे, इतना तेज चिल्लात हो कि फलाने गांव तक सुनात हो। सुनाए, हाँ, ऊपर पुल के मरे चल जा सब। अरे कम से कम सिलो तो बोला, का केतना बोला, बताओ। पैसा मांगत है, जब दर्शने तो कहते पैसा ना हो, चला अच्छा, धान ये रोपा। बता, तहूँ जौन है, हद कह देली, हद कह देली कि अब मेहरिया नहीं बतियेबे करबा। का भा ए भाई? आजाद। हाँ। माई के लिए ले जाता भाई, मोटरसाइकिलिया से दर्शन करा लिया। कहाँ तक जाबे बुढ़ाई जाई तहूँ दर्शन? हाँ। अरे तनी जल और कत्ता पानी सावन लगल है ना। सावन लगावत है बाबा बैजनाथ का जो मंदिरवा वहीं चढ़ाई जाते। अरे यहीं अरे तो त्रिलोचन लिया चला। त्रिलोचन में बाद मंदिर। हाँ। दुनिया का आदमी यहाँ आवा तो तू जा। अरे तब वो जब 10 रुपया, 5 रुपया भाड़ा लगी, मन चीत हो कुछ खा पिया। हाँ? अच्छा। है ना? ए, तब ऐसा कर, वही सिमुआ के लिए ले जो। हाँ। हाँ, सीमा के सतवा जा, जल चढ़ाई दे, ओकरा बुलाई दे। एहन जाने कि घरे के काम नहीं होता, आ जइहे जल चढ़ावे। अरे अच्छा, जिंदगी भर जाए दे, तू मतारी है, पुरनिया, हाँ? उन्हें बोला मत, मने के ना तू जा खेत में पानी भरे के हो तो है। चला, अच्छा, हम जात हई तब। सीमा के भेजा जो हाँ, ठीक हो, भेजत हई। तब एकरा मतलब तू मलकिन जलकिन भइले हो तो ना देबू? एको पैसा ना देबू। हाँ? आज उठे लड़की लड़कियां पढ़त है ना, तो उन्हों सबका फीस जमा करा और जो कि खेती में जमा तो सबकर तो तू लेत हो तो देबू ना? नहीं, हम का वाला कैसे चिल्लात हो? जइहे जल चढ़ावे। तो का वालू कर बूढ़ घरे में जल चढ़ावे? पावर औता नहीं बा, और जौन की जाथे पावर, अच्छा, पावर ये में पावर बतावा। कुल खटवा बदे ना आइन, पावर पहले कमाई चुप रह। अगर तोरे माई के सपना तार भौजैया ऐसे करिहे, तब तोहा कैसन लगी? कैसन लगी का? जे जैसन करी, वैसे काम करे का समय बाटे, तो जइहे जल चढ़ावे, है ना? तोहार माई महीना में चार बारी तीर्था व्रत करा जानी है, तो अगर पहले घर का पूजा चुप रह तू, जा तू पढ़बू लिखबू कि यहाँ आके बहस मतलब हमसे लड़ती, इनका लड़ाई का मन हो। हम बहुत देखा चलल, अब ना चली। हम भैया कमात है ना, तो वही बदे ना कमात है। तो ए माई, सुन, इतना तोरे खेत है ना, हाँ, दे जा। एक आखिर रेहा से धर, जब ऐसे याद तो करिए, ऐसे देवी देवता ने घर दुआर कुछ छोड़ाई गई है, तो का करब? सफा रे माई, एकर नियत ना सफा, तो हम का पूजा इनका नियत साफ है। बियाह हो गया, भतार पूछते ना है। जी, भतार पूछे। हाँ, क्या करे ई नहीं। भतार ना पूछा था तो माई बाबू मर गेलन का, कैसे कहली रे? आय, कैसे कहली कि भतार ना रे? और भतार ना रे भाई, भैया जीते भौजी रात, अब भाई हम जिया था, ओकर बाप जिया था, ओकर भाई हन, और तू कहता हो कि भतार ना मारबू पूछा ना, था। हाँ, तो जीव का खा हाथ बा, ओन्हा के। ए, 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 अच्छा, अच्छा, माई साहब। भाग उधर, भाग। आ, देख माई। ओ, मारा बुझा फाटी जाबू बिटिया के हमें मारे से जानो। मोटा के भैया का कमाई जन दल दल चलत नहीं, तो चोर जब ना सीनवा पर के परनवा हाथ से फेंक दे। वही पे लगल है और कुछ नहीं। नहीं बोला थी कि मत सोचिए, हाँ। भाई शरीर अब ना बनल है, अबे लवटी अच्छा, तू जा बहने, हम अब जे देखा का ऐसे का होला, जे का नहीं हो।